जिंदगी है मगर पराई है, जिंदगी है मगर पराई है। लोग कांटों से मार खाते हैं, हमने फूलों से मार खाई है। जिंदगी है मगर पराई है। वाह दे, वाह दे, सुखे आवत है। आज तो न सरऊ का मार खवाइन के छोड़ब, वादा किहे रहेन ना। भैया बाबू बहिनी लोग, कल्हियाँ आप सबसे वादा किहे रहेन ना हम कि सुखे का मार जरूर खवाई, बदला जरूर लेबे। आज देखो हमार तमाशा। अरे बाप, गोहार लागो, गोहार लागो, मर गएन। अरे बाप रे बाप, गोहार लागो, बचाए लो, बचाए लो हम्मै। अरे कल्लू, अरे का भे भैया? अरे सुखे काका, चढ़ा रहेन आम तूरे, पैरवा फिसल गए हमार, लटक गएन हम। आम तूरे? अइसाइत कवन आम फरा है? अरे सुखे काका, बारहमासी हुए यार, बारहमासी फरत ही बरहु मा, तूर के जिबिया में धरे हैं। सुखे काका, कौनो मेर बचाए लो हम्मै, तो अमवा तुहू के खवइबे हम। तो अब हम तो उतना ऊपर पहुँचो नाहीं पाइब यार, का करी यार हम? तोहरे बस के कुछो नाहीं है, तू कुछो नाहीं कइ पेबो सुखे काका। एक काम करतो जाते हो, हमरे बड़की अम्मा का बोलाइ देते हो, कौनो व्यवस्था करतीन हमें बचावे का। अरे जल्दी करो, जल्दी करो, नाहीं तो मर जाबे, गिरन, गिरन अब्बा, गिरन। अच्छा ठीक है कल्लू, जाइत है, बोलाइ दीत है, तोहरे बड़की अम्मा के बोलाइ दीत है, तोहरे मम्मी के बोलाइ दीत है, सबका बताइ दीत है कि कल्लू लटका है पेड़वा पे, गिरही वाला है। हाँ, हाँ, सुखे काका, जल्दी करो, जल्दी। बहुत सही भैया, कलुआ के दिमाग काम कइ गए। देखेउ, आज मारा जाए सुखे चाहे एक्के लात मारा जाए। ये सरऊ गाँव भरे का सुकून से रहै नाहीं देत है। कहूँ इनके घरे झगड़ा लगाइ दिहे, कहूँ उनके घरे झगड़ा लगाइ दिहे, कहूँ उनके खियाँ चाय पकौड़ी खाए के मारा पॉलिसी बतवाइ दिहे, झगड़ा लगाइ दिहे। यह काम है इनके दिन भर। आ जाई ऊँट पहाड़ के नीचे। ई बताओ झिनकू के पप्पा, तुहैं हमार कौनो एनिवर्सरी या बर्थडे याद हो रहत है? हमहीं के याद दिलावे के पड़त है तुहैं। अरे झिनकू क अम्मा, भुलाने नाहीं रहा यार, बस याद नाहीं रहि गया रहा। अरे भौजी, हैप्पी बर्थडे। देखा तो सुखे भैया का याद रहत है। अरे वो सार मस्का मारत है, वहीं पिछवा आइ गया रहा, वहीं सुन लिहिस है। हाँ, तब वह कहत है, ओकर काम ही हुआ है ससुरे का। सुखे भैया, काहे इतना हड़बड़ान है? अरे भौजी, ना पूछो, कलुआ, कलुआ। का बे कलुआ का सुखे भैया? अरे भौजी, ऊ अमवा के पेड़वा पे चढ़ा रहा एकदम पलैया, और वहीं से लटक गए ऐसे। हम्मे कही जाओ हमरे घरा जनाइ दियो। अनर्थ होइ गए, अनर्थ होइ गए। हम्मे तो नाहीं लागत है कि बची। कहूँ जो वहाँ से गिर पड़ा ना तो जान लो खत्म होइ जाई। इहे कुल तू सरऊ चाहता है? देखा तो कौन मेर कहत है, इनके जबानी में लगाम नाहीं है सरऊ के। अरे चलो भैया, चलो, कौने जगह ही है? वही उत्तर बगियावा में। अरे दादा, अनर्थ होइ गए। अरे भैया, अनर्थ होइ गए। गोहार लगा हो। चलो भौजी, जल्दी चलो। हो जब जब प्यार पे पहरा हुआ है, प्यार और ही गहरा हुआ है। दो प्यार करने वालों को जब जब दुनिया तड़फाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी। देखेउ, देखत गयो सब जने, हम जानत रहेन कि एकदम झूठे हुए। अरे, अरे कल्लू भैया, ते अभी अमवा के पेड़वा पे अटका रहे, इतने निचवा कब आइ गए? अरे, अरे सुखे काका, ई का कहत हो यार तू? देखेउ, देखेउ, हम जानत रहेन कौनो बातचीत नाहीं है, ये खाली झूठा सबका दौरावत है। अब बताओ, सब काम धाम छोड़ के आइन है दौरी दौरी, बताओ उत्तर बगिया महिया, यह मेर तो ये झुठुआवत हैं। अरे बनवारी भैया, अरे विश्वास करो मर्दवा, हम यह मेर मनई नाहीं हन बाबू। वो तो जौन मेरवा है वो सब देखता है, वो में कुछ कहे के है थोड़ी ना। आई जाओ सुखे भैया, यही मेर तुहे नाहीं कहे के चाही दादा। मने इहो कौनो आदत हुआ, ये सोच समझ के नाहीं कहे के चाही। यही मेर कहिन कि हम तो दादा हुआँ जात रहन गोबर फेंके, गोबर रहिया फेंक के चली आयन। रुक जाओ, हम बताइत है, यन्हे जब तक कुछ दई न देबो, जब तक यनके मनमानी नाहीं, नहीं फिरू ये दौरइहैं कब्बो। अरे बनवारी भैया, विश्वास करो यार। तोहार विश्वास जे करे, जे सबसे बड़ा चूतिया। मारो बड़का बप्पा, पाए हो दाव छोड़ो ना, हमहू आइत है। अरे भैया छोड़ दो, अरे बनवारी भैया छोड़ दो, अभी ऐसी गलती नाहीं होई। अरे बनवारी भैया ना मारो, ना मारो, गलती होइ गई भैया। रुक जाओ बड़के बप्पा, हमहू के मौका दियो, हमहू हुरी। भैया लोग, कल्हिया वादा किहे रहे ना कि सुखे का पंगा बहुत भारी पड़ी, तो पड़ी गए भारी। आप लोग का वीडियो कैसा लगा, कमेंट करके जरूर बताओ। और जे लोग पहली बार हमारे वीडियो देखत हो, वे लोग चैनल सब्सक्राइब जरूर कर लो, रियांशी कार्टून चैनल।